अरे भइया हरे, नमस्कार। जानता भइया हरे, जात ही आज ननियौरे। कई साल होइ गए, हो गए। सोचत ही कि अभी केरी जाई त रही वहाँ, और वहाँ के माहौल देखी, कैसे बा वहाँ गाँव के। अरे काका, जय राम जी की। और काका, कहाँ जात बाटा हो बड़ा सबेरे सबेरे? जात ही तोहरे अम्मा के बराते में, चलबा का? ससुर ना है, देखत ना ये है, कहूँ जात ही टोक देबे, टोकना सारे। अरे यार काका, जाई दे, माफ कइ दे हमका, कहत रहे हमहू के लियाए चलबा का राजू। कबे ते पहले हमका ई बताओ, सारे तई हमरे साथे जाई ना वही बे पैदा भए है का? जहाँ देखबे वहीं पछियाई लेबे, हैं? ई सब का है? समझ नहीं पावत ही है। जानता है, हमार नाना इतना खतरनाक है ना, खड़ा ही लाठी मार दे ना, कपरवा जाए फाटी, समझे? बिना गलती के? गलती कई देबे ने, टंगड़िए देख फाड़ी देही, समझे? बे यार काका, डेरात ह तुहूँ अपने नाना के। चलत ही ने, देखित है का करत हिन, कैसे मार देही ऐसे, हमहू देखित है ने। जानत है, हमरे नाना हमेशा एक सोटी लेहे रहत हिन अपने हथवा में। आ गलती रच के पाई गए ने, ते गणिये तोहरे चमड़वा नेर लेही, समझे कि नहीं? अरे यार काका, मोट के सदरी पहिने ही, देखत नाई है, कुछ न नेर पही, समझे? तू लियाई चलबा कि नाई, हमका ई बतावा। लियाई चला अपने नाना खिए और नाना से मिलवावा तो। अबे हमका जनते नाई तोहार नाना, हमहू अपने गाँव के ने गुंडा ही, समझे कि नाई? चला, देख लेते ही ना। हम ना देखा, हमार नाना देख लेही तोहका, कितना बड़ा गुंडा है तू। चला, हमका का है, लियाई चलबे करबे हम। अरे नाना, प्रणाम, गोड़ धरत बाटी। अरे बेटवा, खुश रहा, बड़ा दिन बाद दिखाना, कहाँ रहा? नाना तो तोरे चिंगुरी गए हैं यार काका। सरऊ नाना हमारी बेइज्जती करते हैं, बेइज्जती जिन करा, उठाए लाठी चाप देही ना, मुँह तोहार और बड़ा खुल जाए। और सुन, पहले जाके नमस्ते बोलने, वहीं जान लगी नाना अगर गुस्साई गए तो तोहार खैर ना ने, अब हमहू क भगाई देही ऐसे। गुड मॉर्निंग नाना, हाउ आर you? अबहीं जवन लाठी मारब ने, बहराए पड़बा। का बोलत है तैया? मरौबा सारे, मरौबा। तोका कहे रहे हैं कि वहाँ ज्यादा एक्स्ट्रा जिन छांटे, समझे? लेकिन तू अपने मन करबे। ए, इनका तू डरात है? इनका तो उठाई के फेंक देई मटरू के गड़हवा में, जौने में गिलिलगहवा एक दाई मरिए रहन है। एकरे सारे के तमीज नाई आई है, बड़े के कैसे आशीर्वाद लई जात है। पैर छुए चाहे त कजनी काऊ बोलत बाटई। अरे नाना, नमस्ते। ई कैसे आशीर्वाद लई जात है, हैं? चाप देता है कोखवा में हमरे। ला आशीर्वाद बेटवा। अरे मोर माई, अरे राम, यार काका, नाना तोहर बहुत खतरनाक है, मार देहन यार, हम गिर पड़े। ए छिनियारी गए के। ई तो भाई ट्रेलर रहन, सारी गुंडागर्दी भाई हमार नाना ने तोहर घुसोर देही, समझे कि नहीं? अरे बेटवा, अरे आवत जा, पानी ओनी पी ले जा। ए सुखवा, सुखवा, उठ यार, चल पानी ओनी पी ले। जाए दे यार, नाना है, वैसे तोका हम बताए रहे ने, नाना खतरनाक है। कहता है देख ले, देखे, ई नमूना देखे कि नहीं? चला पहले उठा और तुरंत चला पानी ओनी पिए। ए यार, बहुत मजा आई, बड़ा टेस्टी बिस्कुट हुआ यार काका। मजा आवत है, बहुत मजा आई। अरे बेटवा, बिस्कुटवा अच्छा लाग कि नाई? मस्त बा। अरे बहुत मजा आई नाना, बहुत ज्यादा। कहाँ से लेहे रहा एका? हुरी ले, हुरी ले, फ्री में पाए या मस्के पड़ा है, कमात होते ना, तो चुचुक के राठा होई गए होते अबले। यार काका, इनका चुप कराओ ना, तो हम चला जाब घरे भाई, मूड हमारा बहुत खराब होता है, पानी न पीबे भाई हम। अरे तो हम यही बात कहत रहे कि नाना हमार बहुत खतरनाक है, तो तोहरे समझ में ना आई, हैं? अब ले, अब दिखावा गुंडागर्दी। ए छिनियारी के, मूड खराब होई गई। अब दिखावत ही गुंडागर्दी का होत है। तेरी नाना की, तोरी नाना की, तोहका तोहार नानी याद दिलाई देत ही हम। ए बुढ़ऊ, शांत रहा, नाहीं त ने धनवा की नाय सटक देबे ने, त जवन तनी तुनी जियरा बची बा ने, पुल्ल से निकल जाए, समझा कि नाय? सोटवा देखत है ना बेटवा, घुसोर देब मुँहा में ने, त पिलई यस जो मुँहा बा ने, बंद होइ जाए, समझे? आ नाहीं त भलाई इही में बा कि शांति से पानी पी ले। और बस इहे जान ल कि हमरे बेटवा के साथे, हमरे नाती के साथे तू आई है, श्यामलाल के साथे, ये तोका छोड़ देत ही, न तोका रगड़ दे हुई तबले।